अरे अंग्रेजी बाबू, हियाँ का करत हौ? जब देखो जब सूट बूट झारे रहत हौ। अरे कब्बो देहाती स्टाइल मा होइ जावा करो। है नहीं तो सारे जब देखो तब स्टाइल ये मारत रहत हौ। अरे गाँव मा रहा करो तो कुछ कुर्ता पैजामा पहिरिन करो, और कबो कबो जौन है देहाती स्टाइल मा होइ जावा करो। क्यों बावली, तू क्या चाहता है कि मैं तेरे जैसे देहाती स्टाइल में रहूं, कोट पैंट ना पहनूं, इसे छोड़ दूं? कपड़ा पहिरे से तो देह मा बड़ा गर्मी लागत होई, और हल्का कपड़ा पहिरबो तो देखो हवा बयार शरीर मा जाई तो शरीर मा तनी फुर्ती रही, बढ़िया होत है, स्वास्थ्य के लिए अच्छा होत है। तुम गंवारों को क्या पता कि कोट पैंट में क्या शौक है, इसकी कीमत क्या होती है। अरे सारे, चार दिन शहर मा गइस आपन, अब काक भूल गए सरऊ, हियाँ भैंस चरावत रहे हो, अब गड़हा मा मछरी मार मार उलच उलच मछरी खात रहे हो ससुर, अब हुआँ जाए के अंग्रेजी बन झारत हो। हैं, अंग्रेजी ससुर कहूँ के, हम तो इनका बाबू बाबू कहित है, यही ससुर हमका सड़क छाप देहाती गंवार कहत हैं। सरऊ, नहीं के शहर मा एक दूसरे से बात करे के तमीज नहीं सिखावा जात है का? हैं सरे? तो सर कोट पैंट पहिर के अपने आप का बड़का जेंटलमैन समझत हो। रुको सरऊ, अबहीं बताइत है तोहका, हैं? तोहर औकात का है रे? जब ससुर हियाँ कुछु नाहीं है, हम सब देहाती और गंवार और घास फूस मा रहे वाले हन, तो हियाँ का करत हो? जाओ अपने शहर मा। हम तो लॉकडाउन में फैक्ट्री बंद हो गई थी तो यहाँ आए थे। अब आइयो ससुर औकात मा कि जब लॉकडाउन लागी, कौनो बात होई, तो पेट का जब दाना न मिली ससुर, तब गाँव याद आई, नानी ननियाउर सब, सब याद आई जइहें तुमका। आपन अब फैक्ट्री मा बनाई के अब खाइ लेते ससुर, दाल चावल फैक्ट्री मा पैदा कर लेते, चीनी है, का कहीं हियाँ चला आयो? तो क्या चाहते हो तुम कि मैं गाँव ना आऊं और तुम सारी जायदाद मेरी हड़प कर जाओ, मेरा खेत खलिहान सब कब्जा कर लो? हाँ सरऊ, तोहार खेत पात कब्जा करे बगैर हम मरा जाइत है। ससुर जानो हमरे खेत पात नाई है, जानो हम भीख मांगित है, रोडे पर कहूँ परा रहेन ससुर। आए हैं सरऊ, कहत हैं कि हमार घर द्वार कब्जा कर लेबो, हम इनका चोर बेईमान नजर आइत है। दिमाग चाटे हैं, टोपी लगाई के पटकत तोहार टोपी ओपी सब जाए के बस छितराए दे बस, औकात मा आए जाबो। अरे बवाली भैया, का गरम होवत हौ? का रे सारे, जुल्फी रखाई के तहूँ आए गइस, हमका कहतिस का गरम होइत है, हम कोनो भैंस वैंस होई का रे? अरे नाही भैया, हमार मतलब है कि अंग्रेजी बाबू सीधा मनई, इनके ऊपर काहे गुस्सा होवत हौ? यही ससुर तुमका सीधा मनई नजर आवत है? ससुर जवन जवन बारे में, गाँव के बारे में, गाँव के लोग के बारे में बात बोला है, सुनबो तो बेहोश हो जाबो, तोहर जुल्फी उल्फी उड़ जाई। गुस्सा ना करी तो का? ई सार कहत है कि हमका देहाती, गंवार, घास फूस मा रहे वाला। बताओ, कौने एंगल से तोका हम घास फूस वाला लागित है रे? हैं? मार एका, एके प्राण चिरई एकरे देह से फर्र से जैसे उड़ जाई। जौन मार परी ना, कौनो देहाती हाथ पर गा, तो चपटा हो जइहें ससुर वहीं पर। ऊ तो है ही है, तू देखे मा पैजामा कुर्ता पहिरे वाले पहिरत हौ, घास फूस के बीच में रहत हौ, औ भैंस चरावत हौ, ई तो गाँव वालन के लक्षण है ही है। देखत हो भैया, इहो सार जब उ शहर से नाई आवा रहा तो हमरे पटरी पे रहा, और उ शहर से आइगा तो वहू के पटरी पे होइगा। का रे, तोहू वही के पटरी पे हिस का? हाँ, हो गया तो क्या? मैं इसको अपने साथ लेकर जाता हूँ और बाजार भी घुमाता हूँ। ये मेरा दोस्त है। तई सारे झगरुआ, कब से ये टोपीवा के दोस्त होई गइस रे? तोय कब से दोस्त होई गइस? ऊ का है ना बवाली भैया, एक दिन हमार बहुत चाट खाए के मन कहत रहा, तो मन करत रहा तो। तो का हकलाए लगिस सारे? बस कर, आगे ना बोल, तै ना बोल पेबे। हम समझ गेन मैटर का है, एकरे पीछे पीछे काहे घूमत हिस, समझ गेन। जय सारे ललचहा हिस, चाट समोसा के पीछे मर गयो ससुर तू, बिकाई गयो ससुर, सारा वफादारी मर गए तहार। चार दिन का खातिर वो आवा है, वकरे साइड मा होई गयो, चाट समोसा, जय सारे। सरऊ, हरदम गाड़ी के पीछे पीछे लाग रहबो। जब ससुर लेटरिनियो करी ना, अब कहीं पिछवाड़ा हमार धोई दे, तो धोई देबो। जान गेन ललचाहा ससुर। देखो बवाल, तुम औकात से ज्यादा फुदक रहे हो। अगर तुम झगरू को उल्टा पुल्टा बोले ना, तो मैं तुम्हें मुर्गा बना दूंगा। अरे जा सारे, भेड़हा अस मुँह लइके हमका मुर्गा बनइहैं, हम मुर्गा बनावे वाला तुमका देखाइत है, हैं? तोरे खानदान का बकरी न बनाए दिहन तो हमरो नाव बवाली पांड़े नहीं। जान, हमार नाव बवाली पांड़े है, बवाली पांड़े। हमसे बवाल करे पर पता चल जाई तोके, तोर नानी क ननियाउर याद आई जाई। देखो झगरू, तुम अपने दोस्त को समझा लो, नहीं तो अभी बहुत बड़ा दंगा फसाद हो जाएगा। नहीं तो, नहीं तो क्या रे? हमसे लड़बे? लड़बे, तोर औकात है? भैंस रखे हन, अब 2-2 लीटर दूध पीत है, अब उठाए उठाए, अब पटका दोई घुरमड़ी खा दे, बस तोर सब अंग्रेजीपना भुलाए जाई। अरे बवाली भाई, झगड़ा बंद करो। ई काव काव बतावत रहो? बताओ, कुछ बतावे वाला रहो। बतावे वाला का रहन? यह सार, ई सार हमका गंवार कह दिहिस हो, देसी कह दिहिस, देहाती, घास फूस मा रहे वाला। बस यही से हमार दिमाग खराब होइगा, गरम होइगा। आज तू आइके बचाए लेहे का सरक, नहीं जवन मेर पटक पटक मारी, एके टाई, कोट, बेल्ट सब अंग्रेजीपना भुलवाए दी। ससुरो, लॉकडाउन मा औकात आइगा, याद आइगा इनका। और मरे लागे, और गाँव याद आवा तो हियाँ आए हैं, और हियाँ के मनई का गंवार, देसी, जवन पावत है तवन ससुर कहत है, ससुर नहीं के।